अरे ललका के बूढ़ा, काहे मुँहा लटकाए ही हो, कौनो बात होई गए का? अरे पतोहन के राज में काव काव नाई होई, तबियतियो नाई नीक रहत है। सोची था चली जाई चार रोज का नैहरे, तो ई बुढ़वा टुढ़वा जौन हमार मर्दा है नाई जाए देत, का करी दादा। कहो ललका के बुढ़ऊ, अरे जाए नाई देते चार रोज का टहरिया में, भला भाई कवन मेर मनई हो? अरे नाई रोके के चाही, जाए जीव वहां कहीं आवे, पतोहन लगे कचाई जात है जीव, एकदम जीव कचाई जात है पतोहन लगे, तनी जाए तो मूड फ्रेश होई जाई। अरे का भेज दी, अबहीं जल्दिए ग्लूकोज चढ़वाएन है, तब जाई के इनके तबियत ठीक भा है। और निहुर के देखत हू चले लागी, एकदम टाइट नाई खड़ी होए पौती, कहाँ भेज दिए? बड़ा सुख है नैहरिया में, नैहर आसी रहत ही। जवानी पहिया तो दौड़ दौड़ नैहर करते रही, हम ले ले जाई नैहर कराई, अब बुढ़ौती में तो साथे रहो। देखियो, देखियो दखिनहा के बूढ़ा, ऐसे ये करा ले, ऐसे ये करा ले, नाई जाई देता चारू रोज का टहरे करती। इतना ये मोहान है, इतना मोहात है कि दिन भर पिकिरे पिकिरे लड़ी है, और जो नैहरे जाए के ना लई तो बहुत मोहाए लगी है। आ तोहरे तो मोहातो है हो ललका के बूढ़ा, हमरे तो देखे जरत है हम्मे। अरे जवन बम्बैया से आही बड़की पतोहिया, अरे वही कुंवर से होई जात है झगड़ा कल्ला में। और तोके कबो कबो दखिनहियो कोरिया से होई जात है। आ पतोहन के ओर से कहूँ हुए के चाही, मेहरारू अकेल पर जात ही, और तू पतोहन के ओर से रहत हो। जैसे कौनो कहा सुनी झगड़ा कल्ला होई, तैसे कूद के पतोहन के ओर से होई जाई है। अब हमार जांगर बल घटि गो ना, अब जांगर बल नाई है, तो जानत है अब ये नाई कुछ कर पाई है, तो लाओ पतोहियन के चूना लगाई। अब पतोहियन के ओर से लगी है कि सेवा हुई। हम जानत है अब नाई उतना कर पाई है, बुढ़वे बड़ा खतरनाक हुअत है। बदिया में बुढ़ियन का छोड़ के पतोहियन के ओर से होई जात है। अरे जब से तोहरे बाट होई गए न हो दखिनहा के बूढ़ा, अरे जब से तोहरे बटवा होई गए, तब से हमरे जुल्फहिया जौन ललकनी ही, ई ललकहिया टेढ़ है बोलती बा हमसे दादा, कहूँ इहो ना बाट कई दे हमार। ई तो कहो छोटकी पतोहिया हमरो नाई ही बम्बई में बाय। अरे हमें तो लगता है कि अउते दखिनहिया घती हो बाट कैली, एन्हन कुल गुट्ट बनाए हैं कि जे बहरे रहत ही आवे तो बाट कई लियो, तोके बाट करे के बाद हमरहू बूढ़ा बूढ़ऊ के ना बाट कई दे तोहरे घरा घात। अरे कहाँ हई हो तोहरे ललका, देखात नाई ही तोहरे पतोहा। अरे गए होई। अरे दादा, कमजोरी है, अबहीं दाबे है। भले ग्लूकोजवा चढ़वाए हमरे बुढ़ऊ, लेकिन कमजोरिया अबहीं दाबे है। अरे तोहरे वही दखिनहिया लगा गए होई हैं, और कहाँ जाई हैं, वही मारत होई हैं गप्प। अरे तो का करें, कुल काम धाम निपटाई के जात ही गप्प मारे, वैसे थोड़ो ना। अब का करें, आपन टाइम पास कुल करत ही ना करें। अरे ना बोलो ललका के बुढ़ऊ, ना बोलो। अरे दोहर ना दौड़ियो पतोहन के ओर से, नहीं हमरे घरा घर तोहरो घरा बिलाई जाई। बिल्कुल पतोहन के ओर से दोहर ना दौड़ो ललका के बुढ़ऊ, नहीं तो अघाई जाबो हमरे घात। अरे जाने रहा, गठियाई ले खूंटा हमार बात कि झिंगुर क माई काहू कहे रही। तनिको दोहर ना दौड़ो पतोहन के ओर से, यही अपने बुढ़िया के ओर से लागो। ऐसे हमरे बुढ़ऊ घर बिलवाइन, एक बित्तक टुड्डी लिहे, अब पातर का करियाव निहुराए लाठी लिहे, चलत है जहर से भरा है हमरे बुढ़ऊ। ऐ पतोहन के ओर से लाग के घर फोल दिहिन। ये बप्पा, बप्पा हो, अरे भुजा भुज लाई, भुजा भुज के लाई आई बप्पा। अरे तू तो कहत रहू कि दखिनहिया से बतवाए गए बा, ई तो यहीं ही हो ललकी पतोहिया तहार। कहूँ कौनो बतिया हमरे लोग के सुन ना लिहे हो दादा, नाई जाए दखिनहिया से आग लगावे हो। नहीं, नहीं, सुने नाही, सुने होत तो जुरतिन लड़े आवत, जुरतिन लड़े आवत अगर सुने होत, सुने कुछ नाही ही, कुछ करत धरत रही होई घर में, जान नाही पायन। अरे बप्पा बोलते हो काहे नाही? बहिर होई गहो, नाही सुनात है। भुजवा भूज लाई? नाही, भुजा उजा ना भुजियो, एक दिना भूजे रहियो, पेट खराब होई गए रहा। देखियो बुढ़ऊ, सुने हो बुढ़ऊ, उनका जबान, कहा थी बहिर होई गहो, ये पतवा हुआ, ये पतवा हुआ, ऐसे इनका जबान है। सुनियो तू हो दखिनहा बूढ़ा, नहीं कही है बहिर होई गई हो। हाँ हो ललका के बूढ़ा, सुने न दादा, सुने न। हे अम्मा, चना भूज दी खाई लियो, बिहरे बाटी वैसे तवा भूज के लई आई, नरमे रही। अरे काकी पा लागी। सुखी रहा। नहीं दादा, दुई दांत और है, वो टूट जाई तो तू काम में नहीं अइबू। तू वही हमरे दुई दांते के पीछे परी हो ललका। सोचत हूँ टूटी जाए तो बुढ़िया का रोटी ना दियक पड़े, खाली भात उसिन के धई देबू आगे, तहार सहज होई जाई, अपने आराम करती। तू हमरे दांत टूटे के पीछे परी गई हो ददई। यह लिया, सुनियो बप्पा, इनका बात ऐसे रहा था बप्पा। देखा था, अब गलती नहीं करी है, कवन गलत कही दिहन कि जब तुहे पूछन बप्पा कि भूजा भूज लाई, तो इनहु पूछब फरज रहा, तो इनहु पूछ लिहन कि चनमा भूज लाई कि ना भूज लाई, कहती बुढ़ऊ पूछ ली, हमें नाई पूछी। हमें लागत है तोहार चबाए का मन है, यही मारा तू कोटा पूरा करे करती आए हो। अपना चबावे होबू तो सोचू लाओ झूठो पूछ ली उन्हों दुई जने। काहे नाई मन कही भूजा चबाए का? केकर नाई मन कहत है? भूजा चबाए के मन तो करते है, यही नाते कहन कि जाई तोहरे लोग से पूछ ली। नाई ये कह दिउ कि अपना चबाए लीस, पूछिस नाई हमरे लोग का। अब बुढ़ऊ का कान भरतिउ तू, जानिउ, पतुहन का कुछ मन कही रे कि लाओ आज भूजा भर्री खाई ली तो वो डेराए, झूठो झूठो आवे पूछे कि अम्मा तुहू खाबू, बप्पा तुहू खाबू। बड़ी नरक रहत है ससुरारी में। ना पूछो तो कहिए नाई पूछी, और पूछ ले तो कहिए कि तोहार मन है खाए का। अरे बच्चा तो ठिकाने बोलो। अरे बच्चा तहार सासु हो, तू तो दखिनहिया होई गयू हमरे। अरे काकी, पतोहिया चाहे केतनो नीक हुए ना काकी, तो बड़ी बेकार लागैली। आ जाओ, खाई ले भूजा भूज के, के तुहां रोकत है? अरे जो कहूँ केउ रोकत तो और। हे बप्पा, इनके लोग के लगे कम बैठो, ऐसे बैठबो तो तुहू भर दीहैं इनके सब, और तुहू टेढ़ बोले लगबो। हे बहिनी, तोहरे घरे नाई आवे लायक हो, कलंको लगाई तहार पतोह। अरे अउतिउ ना कौनो इनका डेर परी है का? इनके घर में आई, अपने घर में आई। हे काकी, हम तुहा का कहन? तुहा कुछ नाई कहन दादा, हम जौन कहित है अपने बूढ़ा बुढ़ऊ कहित है, तुहा नाई कुछ कहित है। का हम तुहा कहब, तू अपने घर का निपटाई नाई पावत ही, हमरे घर का का निपटाइबू? हे बहिनी, हम चली था दादा, दूसरे घरी मिलब जब ये ना रहिहैं तब। हाँ, कि जाने पेट भर के बतुआओ, हम सुनी ना कि काव का बतुआयो। आ जाओ भली बा, जाओ, जाओ, ई सब कहत ही, ई सब कहत ही हमरे तोहरे लोग के ऊपर कि चुगली बतुआनी बुढ़िया इकट्ठा होई के। यही मारा देखो बुढ़ऊ का रोकत बा कि इनके लोग के लगे ना बैठा करो, नहीं तुहू ऐसे बोले लगबो। देखो तो यही बहुत सक्काइली बहिनी, बहुत सक्काइली हो। का करी हो दखिनहा के बूढ़ा, हम मरी वरी जावा जा छुट्टी मिलत। तो कहूँ अमर होई के आहियो, नाई मरबू, तुमसे पहले लागत है हम मरी जाब, इतना टेंशन दियत हियो।